बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, यतनी जोर आंधी बहत बाय, बगियम कुल आम कुल बेल गिर जात होए। हम टोकरी लइके बगिये जात रहन है, तो के हम सोचेन लाओ बड़की जिज्जी के बलाई ली, नहीं तो कहीं दखिनहा अकेले अकेले चली गई बगियवा, हमका नाय बलायु। अब इनका गोहरावत है तो इनका अतै पता नाय ना। बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। का वा दखिनहा बहिनी, केस तू हमें उठ भिनसार बलावे चली आयु? और ई मुड़ो केस तू टोकरी ओकरी धरे अहा, गोबर ओबर बहा के लौटी अहा का दखिनहा बहिनी? शांत रहतिउ बड़की जिज्जी, तू हमेशा फालतू दिमाग लगावत हिउ। जिंदगी में कहियो हम गोबर बहाए है कि आजे गोबर बहाओ? तो दखिनहा बहिनी, मुड़े पे टोकरी ओकरी धइ के कहाँ जाती हा तू? कि टोकरिया में कुछ धइ के हमें दिए लाया हा? हम तुहे कुछ दिए ना लाही बड़की जिज्जी, तू हमेशा हाथ भर जीभ निकाले रहत हिउ। अरे देखत ना एतनी जोर आंधी बहत बाय, बगियम कुल बेल कुल आम गिर जात बाय। हम टोकरी लेके बगिये जात रहन है, वही काम तुहे बलावे आए है। बगिया चले के तू हमें बलावे आ रही दखिनहा बहिनी? और का बड़की जिज्जी? तुरंत चला दखिनहा बहिनी, तुरंत चला। बगिया जाए का हम तो कहिए तरती लौटी है। ठीक है बड़की जिज्जी, चला। यतनी जोर आंधी बहत बा दखिनहा बहिनी, बगियम तो खूब आम गिरा होए। कुछ कहा न बड़की जिज्जी, यक्के टोकरी ले होई हम। देखा हमन आम अमात है कि बढ़ जात है। बढ़ जाए तो तू ओकरे ताई चिंता न करा दखिनहा बहिनी, हमार धोतिया त हइये बाय, जौन अमवा बड़ा रहे ओका हमन भर लिया बाय, हमरे धोतिया में तो कुंटलन आम अमाई जाए। दखिनहा बहिनी, यह है आपन पेड़वा? हाँ बड़की जिज्जी, यह है अपने अमवा क पेड़वा। दखिनहा बहिनी, एकरे निचवा त एको आमई नाय गिरा बाय, ई गुलरी के पेड़ के नीचे त नाय आए गयू? अरे हाँ तो बड़की जिज्जी, एकरे निचवा त एको आम नाय गिरा बाय। और बड़की जिज्जी, पेड़वा अमवे वाला है, गुलरी के पेड़ के नीचे नाय आए है। दखिनहा बहिनी, तो काहे नाय हमन से एको आम गिरा? आ एतनी जोर बयार बही, आंधी चली, एक दुई आम तो गिरे इनका रहा कि एके बहुत मजबूत ढेपी होत है। मजबूत वजबूत कुछ ना होत बड़की जिज्जी, एके बहुत मुलायम ढेपी होत है। एका महुआ जाना, तनिको बयार बहिया बस बुदबुद बुदबुद चुए लागत है। दखिनहा बहिनी, तो काहे ना एको आम गिरा? बड़की जिज्जी, ये पेड़ से आम बहुत गिरा बाय। काहे हम अगली दाएं आए रहन है, ई पेड़ जू छोड़ के फरा रहा, और पेड़ देखा ध्यान से, एमन एको आम देखात नाई ना। एके मतलब दखिनहा बहिनी कि कौनो दहिजरक पूत भगवती के लूटा भतार काटी, ये पेड़े कुल आम बीन लई गए। एकदम सही कहो बड़की जिज्जी, ये पेड़े का आम जरूर केउ बीन के लेके गा बाय। दखिनहा बहिनी, हमें पुरबहा क टहल जनात बाय, काहे जो सुबेरे पार हम बहरे टहरे गए रहन, तबे देखेन इनका, ये ककरारे के नीचे बोरिया दबाए के बगिये क ओरी आवत रहिनी। सही में बड़की जिज्जी? और का दखिनहा बहिनी, पुरबाही ऐसा मामले में बहुत तेज ब्याय। ई भतार काटी पुरबाही 80 बरस के होई गए ब्याय, लेकिन हरमपन करस बाज ना आवत ब्याय। ओस कहत हमार मूड़ पिरात है, गोड़ पिरात है। दखिनहा बहिनी हमें देखाबे नाय करत, हमसे रहा नाय चली जात। आम बीने का सूट की आई, आम बीन के लेके चली गए। पुरबहा आम बीन के लेके चली गई तो चली जाए दे दखिनहा बहिनी, ओका सब भगवान ऊपर से देखत है। चला बेले पेड़े तरे चली, नाहीं पता चले कौनो बेलो बीन के लेके चला जाए तो हमरे तोरे बगिया आए कौनो मतलब निकरे। ठीक है बड़की जिज्जी, चला। दखिनहा बहिनी, हमें बेलो पेड़वा के निचवा एको बेल ना देखात बाय, लागत बाय पुरबाही यहूँ पहुँच गए रही का? अरे हो देखा बड़की जिज्जी, हमरे सामनवा तो ढेर के बेल कुरियावा बाय। अरे हाँ तो दखिनहा बहिनी, एका तो हम देखबे नाय किहन केतना बेल इकट्ठा धरा बाय। आ समनवा देखा, समनवा देखा बड़की जिज्जी, दुइ टोकरी आमो धरा बाय। अरे हाँ तो दखिनहा बहिनी, हमार तोहार तो खूब ठिकान दखिनहा बहिनी, बेल के पेड़ के नीचे आवा गा, बिना बीने एक झउआ बेल मिली गा और दुइ टोकरी आमो मिली गा। और का बड़की जिज्जी, जान लिया हमरे तोरे तान सोने में सुहागा होइगा। कवन मेहरारू आए रे, हमरे बेलो पेड़ो के निचवा बक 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 करती ब्याय? केकर मेहरारू हो रे तोन्हन? कौने गाँव से आए है? अरे हो देखा, ये तो पुरबहा हुए। का रे मोटकी ताए? हाँ पुरबहा हम। देखियो दखिनहा देखियो, हम तुसे पहले बताएन है कि तोहरे पेड़ कुल आम पुरबहा बेन के लेके गए हैं और अंततः चोर पकड़ मिल गा। कैसे चोर पकड़ मिल गा रे मोटकी, और कैसे तोहरे दोनों जने के पेड़? ई सब आम हम अपने पेड़े में से बीन के लेके आए हैं। तोहरे दोनों जनी कौने चक्कर में आहा? हे बूढ़ा हे, इतना झूठ न बोला कि भगवान का प्रगट होए के पड़े। ई सब आम तुम्हरे भेलाए में से बीन के लेके आए हा, एकरे बाद कहती हम अपने में से बीन के लेके आए हैं। कैसे तोर भेलावा दखिनहा, ओका हमरे पुरखे लगाए रहे, वो हमार पेड़ आए। तोहार पेड़ रहा पुरबहा, लेकिन जो घरा बटा है, तो पेड़वा हमरे हिस्सा में परा है, एका तू ना जानतियो? दखिनहा, अब तू हमका ढेर बाँट बखरी और हिस्सा फिस्सा के बारे में न समझावा। बेल इकट्ठा के ही, आम बीन के लेके आए ही, तो बेल और आम हमार आय, तो हमार आय, एका केउ हमसे ले ना सकत। हो देखा पुरबहाव का, ये तो हमसे दादागिरी बतियाती हैं। दादागिरी काहे न बतियाई दखिनहा, हमका केउ डर थोरो परी बाय। ई पूरी बगिया हमारी आय, एका सब हमरे पुरखे लगाए रहे। ये बगिया में केउ खले का औकात ही ना आय ना। वो तो तोहरे दोनों जनी हमरे घर के हुआ, ये लिए यहाँ तक चली आया हा। अरे हो देखा बड़की जिज्जी, फिर अंधिया बहाए लाग। तैयार होइ जा दखिनहा बेल बीने की ताय। ये आंधी में जतना बेल गिरे, यक्को पुरबहा बीने ना दिए के बाय। दौड़ दौड़ कुल अपने बीन लिए के बाय। अगर ज्यादा बरजोरी करिए पुरबहा, तो इनका एक भी फैट दे दिए के बाय। अब्बे लिहू मोटका, हमरे रहते हुए भला तू बेल बीन पउबू? यही सब मामले में हम बहुत तेज हई। बेलवा गिरे तो दिया पुरबहा, अब्बे पता चल जाए कि कितना तेज बाय। मुच, पता चलि गा दखिनहा के कितना तेज बाय। अरे हो देखा दखिनहा बहिनी, बेल गिरा हम तो देखती रहि गएन, बुढ़िया लपक के मुच कइ दिहिस। बड़की जिज्जी बुढ़िया थोरो आय, ये भतार काटी के अंदर पूरा जवानी वाली रोशनी बाय। अब देखत ही ना है बेल बीने के ताकत के धार वनकन फरी मारती बाय। हमही तो तोरे दोनों जनी हमरे फरी के केवल टेलर देखियो, पूरा पिक्चर देखब तो बकिए बाय। एकाक बेल और गिरे दिया दखिनहा, तब देखा हम कैसे फरी मारी थी। तोरे दोनों जनी के हमरे आगे एको बेल पावे थोरो बाय। अरे माई रे, मुड़वा हमार फाटि गा। भले फाटि गा पुरबहा, बहुत फरी मार मार बेल बीनत रहू। कहत रहू तोरे दोनों जनी का हमरे आगे एको बेल पावत थोरो बाय। भगवान कहिन लिया, बड़का बेल ले लिया। भतार काटो हमरे मुड़े से बल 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 खून बहत बाय। और तोरे दोनों जनी हमें बोली सुनावतिया। त काव करी पुरबहा, तू ही बतावा। अरे मोटका दुलहिन, दोनों जनी हमें कंधो पे उठा के अस्पताल लेके चला, नाहीं त हम यहीं परे परे मर जाबे। मुड़ो से हमरे खुनवा बहब बंद ना होत बाय। अस्पताल ना पुरबहा, तोहे हम सीधा स्वर्ग लोक लेके जाबे। यहीं परी गंधा, बहुत कुदन्ना मारत रहू। बड़की जिज्जी भन से एक एक टोकरी उठा के हम अपने अपने मुड़े धरा और सन्न से निकल लिया। इनका यहीं परी गंधाए दिया। हमें तुम्हें मौका बहुत बढ़िया मिल गा बाय। ठीक है दखिनहा बहिनी। अरे भैया, केउ बाय ए बगियवा मा, हमका बचाए लिया, नहीं तो पड़े पड़े हम मर जाब। हमरे मुड़ो से बहुत खून बहि जात बाय। अरे बपई रे,